हेलो भैया लोग, नमस्ते। सुबह सुबह का देहिया पर टूटत है बाबू। काहे से कि बहुत दिन के बाद मा कल यहाँ खेते मा काम कइ देना, कोहा वोहा बनाइ देना भाई ना, तो पता नहीं काहे पिठिया उठिया दर्द करत है यार। तो आप लोग का हमरे वीडियो मा स्वागत है भैया, अवधी भाषा की कॉमेडी में यहाँ। तो हम अपने घरे वीडियो यह लिए नहीं बनाए आज सुबेरे, क्योंकि हम बगलिया धान कूटत रहे, तो खर खर फर फर के आवाज आवा रहा, तो हम कहेन चलिए अपने खेतवे में यहाँ वैसे खेत अपन देख लेबे। तो कल यहाँ गेहूँ वहूँ बोई दीनी मेरे पप्पा, कोहा वोहा हम बनाए ने। और देखो भैया, हुआँ आधे करिया करिया देखात होई, दो ठो कुकुर वल्ला है, बड़ा कटहा है सारे। हम कहेन कि लाओ खेतवा में की भगाए दी सारे, दाँत चिदोर के कहते हैं, है, घुरके लागे, हम चुपाई मार निकल ली हम। हम कहेन कुकुर से के जाए पंगा लिए, सारे कुकुर तो कुकुर। तो भैया वीडियो में बना रहो, आप लोग का बहुत मनोरंजन आई है वीडियो में यहाँ। तो सबसे पहले भैया अगर चैनल पर नवा हो, यूट्यूब पर देखत हो तो सब्सक्राइब कर लियो भैया, और अगर फेसबुक पर देखत हो तो फॉलो करके शेयर कर दियो, कमेंट जरूर करियो। कमेंट ये लिए कही थे करे कि हाँ, ताकि हमरे वीडियो का पता चले कि कितना अच्छा हम बनाए हैं, कितना बढ़िया एक्टिंग किया है। अगर वीडियो खराब है कि नीक लागत है आप लोग का, तो एकरे बारे में कहते कमेंट करे कि हाँ, बाकी आप लोग का पैसा कौड़ी ना लागी। हाँ, तो भैया औरतन के कहानी बताई थे, बहुत रोमांचक कहानी है। सबके गाँव में अक्सर ये मेरे को हुआ करत है ये घटना, ठीक है। तो गाँव का कुछ औरतें ऐसन मेरे को होती भैया ना, ज्यादातर चाची वाची, ये एक घर के सतिया रहते ही पतुआ बनाए के दे दी, एक थरिया ठूस ले ही और चल दे गाँव में कोई लाचे। जब तक केहू के पूत बिटिया के, ननद भौजाई के दुताई चुगलाई ना बतुआए ले, जब तक इनके पेटे कई भैया खाना ना हजम होई। हाँ, खाना ना हजम होई। अब कुछ औरतें ऐसन होती कि एक दूसरे के घरे झगड़ा भिड़ाई देती सास पतुआ में यहाँ। अब एक जनी चाची रही गाँव में, गई घूमे, गई कहा थी, "कहा दीदी, का हाल है?" "अरे का बताई बहिनी, हाल चाल ना पूछो, हमार तो जू कचाने है घर से।" "का भवा दादा, काहे जू कचाने? पतोहिया कुछ कही सी?" "अरे पतोहिया तो अघवाए दी थी। हाँ, पतोहिया कारण तो ये हमारा कथा सल्फास खाई ली, उछिन दोई जाई, ये घर के मुँह न देखी।" "अरे नाही दीदी, ऐसा ना कहा हो। हाँ, पूत पतुआ तोहरे, लड़का अच्छा खासा कमात है, तो काहे मेरे के कहत बाटी?" "अरे भागो दादा, हाँ, अब पतोहिया के हाल बतावे लगबो तो दाँत तेरे अंगुरी दबाई लेबो।" "हाँ, काहे पतोहिया काम धंधा नहीं करत ही का? सेवा पानी नहीं करत ही? नवा नवा आए रही तो बहुत सेवा पानी तोहर कर रही।" "हाँ बहिन, नवा नवा आए रही तब यही मेरे के कूद कूद के काम धंधा करें, ऐसा लागे कि नहीं रहे कि नहीं हमरे एक ठो पतुआ ही, ये पतुआ केहू जिंदगी में नहीं पाए है। हमहू बहुत गच रहन दादा, संझा सुबेरे वो तेल बुकवा हमरे लगावे, वो मुड़ उड़ दबाटे भैया, टाइम टाइम से खाना दे रही बनाए के, सुबेरे नहाए तो नहाए वहाए के पूजा पाठ करके आवा रही, जुरते गोड़ छोड़ रही। वो दादा 2 साल नहीं बीता, 8 बजे सोए के उठत ही। अब बताओ, कल हम खिचड़ी बनाए अपने हाथे, आँखी से बिलगात कम बाटे, अपने हाथे के खिचड़ी बनाए है और खाए ना, भैंसिया उठ के पेल ली से, और सगर दिन दादा अपने अम्मा से, अपने बाबू से, अपने बहन बहनोई से हरदम मोबाइल में घुसरी रहती। और जब बतुआए का घाय जाई दादा, तो वह मोबाइल में ना जानी का ये रील फील हुआ तो बहिनी, पता नहीं का कुल नाचत गावत ही, वह कुल देखत ही दादा। हाँ, अँखियों नहीं फूटत है। "सही हो चाची, दीदी, यह मेरे तोहार पतोहिया निकल गए?" "हाँ बहिनी, अब हम कुछ ऐसे नहीं बोली थे। एक तो लड़का हमरे पतोह के हम बात, अब कुछ बोल दी तो हरामी उ फोन के कहूँ शहर से हमें तीन पाँच करत है, हमें गरियावत है। अब बताओ, बहुते मेहरारू माँ बाप के प्यार दुलार भुलाई के मेहरारू के लिए चाटत है, सारा पैसा कमाए कमाए ससुरारी भेजत है दहेज की तो। हाथे पीना है कि 1 रुपया धई दिए। वो दीपावली बीत गवा, दीपावली में अपने मेहरारू 2000 रुपया दीन, पैसा दीन कि जाके साड़ी खरीद लियो, लेकिन अम्मा के हाथ में 10 रुपया ना धरिन कि अम्मा हो हले तू एक साड़ी ले लियो, ने कपड़े लत्ता कुछ खरीद लियो, खाए पिए वाला मार मिठाई ले लियो, दहेज पूत ना धरी साथे पहिने। पाल पोस के बड़ा किहन, आज ई दिन देखावत है दादा।" फिर दूसर की मेहरारू कहा थी, "अरे चाची दीदी तू ऐसे हइये ही, हाँ, हमार पतुआ का देखो, डांट दी तो लल्लर कांपत ही, हाँ, डांट दी तो लल्लर कांपत ही, मजाल ना है कि ऊपर के जबान लड़ाई दी हमसे। तू ऐसे हइये ही, जैसे तीन पाँच करे उठाए के डंडा मार दे, दांत गोड़ टूट जाए। हाँ, बस लगा खाए जी, कई चक्कर के मारे बाद में ना औकात में आए जी। हाँ, अच्छा दादा हम चली थे, हमें कुछ कहो ना।" झगड़ा लड़ाई के चल दे, पतुआ जैसे कुछ बोली, जैसे देख कर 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 सास पतुआ में लड़ाई झगड़ा चालू। फिर उल्टे ही नहीं जी हैं समझावे जी, झगड़ा भिड़ाए कह रही। कहे, "ऐसे चाची काव दीदी तू लड़त बाटी पतोहिया को, तोरे अक्कन एके सुखे पतुआ ही, काव से लड़ते, पूत पतुआ के बात नाई बुरा माना जाता।" उल्टे फिर जी हैं भूसो के ऊपर लीपे। तो भैया कमेंट में बताओ कि यह मेरे के केकरे केकरे गाँव में औरत लोग ही।